आज पतोह नैहरे गई। पतोह नैहरे गए, पतोह अउबे करे ना। हाँ। लखत रहे भटवा के चोखवा ना, और खाए जाए, तू खाए जाए, हाँ। ना? अच्छा, ई बता, भटवा के चोखवा में का का परत है? अभी हम बतावे के पड़े? अरे त देखा, सब अलग अलग बनवत रहा। सब अलग अलग बुद्धि लेके आवत है। हम तो उहै है धनिया, हरदी, मरचा। हरदी ना जात है चोखा में? अरे, भर मसालवा जब बनाए रही थे। कवन मसालवा? खटैया का? खटैया का। पाला गी अम्मा। आई बोल बहन तो आई गई हो। का हो? हाँ, हम आई गए। अरे, अरे, अरे। अरे, टीटू ना आई थी ना? नहीं, हमें ना निकला, इतना बढ़िया बढ़िया तू सब बोलत है, उहे के बोले? इनका भैया जल्दी पहुँचाए दिहन, काहे कि तू जा नहीं हमार भैया नहीं पहुँचाए दिहन। और बतावा, कैसे बाओ? के घर हने? हाँ, यहीं ले आई, छोड़ देहन, हम चली आए। अच्छा, ई भैया, तोहार भैया उहे खुशियलवा पहुँचाए सा? हाँ। अरे, कहाँ ले जा, खुशबुआ के लिया आए हो तू? नहीं, ओका ना लिया आए, हम कहे जाए जा। अरे, अब जान तू, अहीं तो एक काम और बढ़ जाए, रिश्तेदार रिश्तेदार ही होत है ना, बढ़िया बढ़िया बनवा, बढ़िया बढ़िया खियावा, जांगर तो जरब हमार। हे आ, हे रखा रखा बाटई है। अरे, ती तीने चार जने रहब, खाई बनाई लेब, उतना खाई लेब। एका पकौड़ी छान ना बा। हाँ, तो भाई छान देते, खवाई जाए। हाँ। चला ठीक बा। अच्छा, ई बतावा, एकर पकौड़ी तो जानत हो? हाँ। और एकर पकौड़ी? एकर तो ना जानी, एकर तो हम भुजिया खाई लेई थे, केथम परे तो खाबे ना के लिली बात हमें। हाँ। लसर, एकर लसर। पकौड़ी ना खाए हो, है? ना। और एकर पकौड़ी बहुत बढ़िया होता है। तू बनाए हो का एकर? आ, एकर पकौड़ी तो इतना मस्त। ये 12 साल से आवत जात हो, ये कभो बतउबा नहीं कि वो दुलहिन नहीं बनाई, नहीं आवा, का पता हमें? तो अब तो तोहार खोज होत रहा ना। अच्छा। कि तू का का सीख के आ गई? अरे, हमें पता ही नहीं रहा, हम का बताई। हाँ। ई भिंडिया के कैसे बनत है, पहले हमें तू बतावा, आज ही हम बनाई। एका काट के ना, वही बेसनवा बोर के छान जात है। अच्छा। देखा, दुई किस्म के भुजिया होत है। जैसे एका काट लाऊ, तेल में तल लाऊ। तेल में तलू, ओतना तला, ताकि ये कच कुच न करे पाओ ना। ओकर बाद या तो गीले बेसनवा रहे, या तो कुछ पतील रहे, तो पतील चुई करे, रच के झूरे रहे, और तेलवा में डाल के। मान गए दादी, भगवान तोहे केतना दिमाग, केतना बुद्धि, केतना सहूर देहे हन, काश हमरो अंदर में ही डाल देतू। अरे डाल रस है, उतना दे। दादी, इतना हमरे सहूर हो जाते तब तो हम तो रोज एक एक आइटम बनाई, हम और खाई, तू खियाई। बतावत बाटिन ना। बतावा तू, अबई इतना तोहरे दिमाग बा। अच्छा दादी, जे तू अपने, जब मतलब अपने उमर में रहू तब कैसन तू रहू? अरे। आज त बुढ़ाई शरीर होई गई, बुढ़ाई समय आई गवा बा, तब तू कैसन रहू? अरे जैसन रहे त तैसन तब रहे, और जैसन अब है वैसन अब है। वही त हम सोची दादी, इतनी तू नीक लागत हो, तब तू कितनी नीक लागत होबू, का बताई, का से तोहई हम जाए जा, कुछ कहे आ, तू ना नीक हो? नहीं, हम ना नीक है, तू बहुत नीक है। हम बहुत सोना ऐसा लागत नहीं, हम नहीं लागत है। हाँ? इतना तोहरे सहूर बा, बतावा, हम सोना से लागत ही, सहूरवा तो भरे ही नहीं ना। हाँ, तो का पेटवा में से किया वो? जानत हू दादी, हमार मम्मी का है ना, आई है वो अब 4-6 दिन रहा, जवन है वहीं जाबू, बनौबू, खियौबू। हम कहे, हे मम्मी, तोहसे नीक हमार दादी ओदी है, हम जाते वहीं रहब। अब बतावा, इतना मस्त से ये बतियात है, और वहीं अब नैहर नैहरे होई गया। कहे के मतलब मोहना तो हाथ दीदवा नहीं, हमें ना नीक लागत रहा। दीदवा ना निकला, तो यहाँ जाना था, यहाँ दूसर, ये हमें बहुत नीक लागत है। यहाँ दूसर आइटम मिला था ना। अब केतना जनी त भागत हिन कि हम ससुर से जीव छोड़ाई नैहरे भागी, लेकिन हमसे त रहवाबे नहीं करत। का जाई ससुरे, नैहरे। चला का बनवाई जानो? अच्छा। तब दादी का बने बतावा? तब एक न हो तो जा, आज तू पकौड़ी छान के जा, जा, जा। पकौड़ी? हाँ। छान दे हाँ, एक काट कर जैसे बताए तेल में तल के, और ओकर बाद तो ई बेसन डुबा डुबा करके जा पटक से ले आ। चलो ठीक बा, हम जाते। ए दादी, हाँ। कह तो तू जा बनई ना आवा। हाँ। अगर ये मन भोड़ी लवो होए तो वो हम भूत डालब ओई में। भोड़ी लवा होए, तेका काट लू जौन भोड़ी लवा है मिसा दो। अच्छा। अब भिंडी का भोड़ी लवा वो ना देबू का बनी? शैतान हो का? तोरे आँख भगवान दूते दिए हैं। ओइसे थोड़ा मजाक कइले है दादी, इतना बुद्धि हमरे बा। जा। चलो ठीक बा, जाती। बने। हाँ दादी, जाती। जा। चला पतो बड़ी फरहर पाए बाटू है। खुशी मने खूब काम करत बाटे है। ऐसे भगवान का ऐसे सबके पतो मिले है। हे बहिनी हो, हेमन जवन चीज चढ़ाए रहत, वो पावत है। उहे का पतोह बहुत अच्छी बाटे है। अब देखा, गोड़ हाथ नाई सोने का गौर पूजे रहत, गोबर एक गौर नाई पूजे रहत, सोने का। हमही नगद नाई पूजे रहे। तब ला, बजरी भीख ना, बजरी एक पाई जाऊ। अरे, कुछ कहा जे हमार तो हम तो सोने के जवन हुए गौर पूजे रहे हैं, तब सोना पतोह पाए है, जवन कही तवन अपन करत है। हाँ, नसीब तेज बाटे। नसीब का, नसीब कतौ से आवत है? कुल नसीबिया नरवा में भरा बा। हमहू तो ऐसे करी थे जैसे अरे करत का हो, ओमन मीन मीन मेख लगाए देत हो, वो कहे में दम रहत है, प्यार रहत है, उतना क्षमता रहे चाहे। अरे हम तो गरियबो ना करे, कुछ कहबो ना करे। कुछ दिन का भैया बचो कर तरह, बाकी जब तोहार बोली बढ़िया ना लागत है, तब छू हो जाए। अब बोलिए, बोलिए सीखे के पड़ी। तब बात का, कुल में बोलिए में रस हो जाए। अच्छा, चला देखा ही है। हाँ, चल, पकौड़िया बने रख के खाई, हाँ, चला। मना लग चला। चला, चला। चला। तोहार वैसे काहे हमार पतोहिया बने के दे ले। तो का हमार पतोहिया कई दिन तोहे खियाए? अरे, आज बाटी खाई लेत है, इहे रोज थोड़ा हम खाए तोहरे घर आई है। जा, चला। चला। चला।